अम्मा बचावे का तो जा जा बड़ियरी चढ़ी गई। अरे दादा, अरे दखिनहिया लगा, अरे झिनकुआ बप्पा लगा फोनवा। अरे हमार दखिनहा भौजी लगाओ फोनवा हाली से, निरहू भैया लगा, नाहीं तो मर जइहैं भौजी सहिया दाबे पाए। अरे हमार बहिनी का करी, लगाई था। हेलो, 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 हाँ बड़े जने। हाँ, का भा दखिनहा? अरे बड़े जने, तनी चला आओ तो, जिज्जी का साही पटके बाय। साही? ई हमरे जिला में साही कैसे आइ गई? तो बस्ती जिला में रहत ही साही वाही। अरे बड़े जने, लागत है बस्ती जिला सा है दादा, चला आओ दौड़ के बड़े जने, हम पेड़ पर बैठी है मुहारे देख के। चला आओ भैया। एक एक आफत मोटकी लई आवेली, मोट ही ना दौड़ पावे ना कहूँ, पेड़वा पर नाहीं चढ़ी पावत रही मोटकी हाली से। नाही बड़े जने, मोट मनई नाही चढ़ी पाई, तब तक खींच रही सही है। बलू का हमहूँ और दतुला बहिनी दोनों जनी वो बाउंड्री अब चढ़ी गई और हम पेड़वा। हाय रे दादा, हे बड़े जनिया, अरे ईच के खेतवा का लंगिया लइके जात है जिज्जी का। भौजी, ए भौजी, तनिक बला लगाओ भौजी, बला लगा कूदि आओ बाउंडरिया। अरे दादा, एक ठो हींचत है, एक ठो धक्का दिया था मुड़वरिया से, कैसे बाउंडरिया पाई? पहले नाई बचाए पाई, जान बचाए बचाए एक जनी पेड़े पे, एक जनी बाउंडरी पर बलावत ही। या बड़े जने आओ जल्दी, लाई के खेतवा का ये दादा ही। अरे तू रखा, हम आइत बाटी, छेदी काका वाका के लैली और केहू के लैली अगर केहू मिले। नरक करे रहत ही मोटकी, मर जा तो नीक है। अब तो गई जिज्जी काम से। चढ़ी गए हमरे दुइ जनी ऊपर, तौन गुस्सा तो ही ना सोचत ही कि केहू तो बचाए, बचन तो कम से कम फोन तो केहन बड़े जने लगे। अरे दादा, हमार जिज्जी लग जाते के तो। का करबू दखिनहा भौजी, गली खंती टारी पावत है, अरे दादा। बताओ ले हाल, खेते में घिर्राइला इतनी मोट मेहरारू का। अरे बड़े जने दुइये रहे, खेतवा में तीन तीन मिला होई गए। अरे ये हमारे जिज्जी पूरे दहिया में तोहरे कांटा गड़ गए रे बपई। ये तो सहिया, ये से कोची हमरे जिज्जी की कटवे कांटा होई गए, यही बार माँ कहूँ मरी तो नाई गई। अच्छा ये दखिनहा, तनी मरा वरा का नाव ना लियो, मरी नाई मोटकी, जिंदा रही, इतने पतरे करिया जग नाई ही। कहानी कहाँ रह गई दतुलो बहिनी, गई रही पानी आने बड़की जिज्जी कत्ती हमरे। ये छेदी काका, तनी चिरकहवा लगे फोन लगाओ तो, लाठी वाठी लेके करारा आवे। सरऊ तुहें लाठी लइके नाई आवे का रहा, खाली हाथ चला आयो, बड़ा पहलवान हो, मार देते हो साही तुम। अच्छा मने तो तू हमसे ज्यादा करियर जवान हो जौन तू मारी पौती हो। हम लाठी नाई लान, तू लठिया लाके कौनो जागिर करत हो, तू ही मारी के दिखाई दियो। मने देखा तो मोटकी देही भर में कितना कांटा है, एकदम सुस्त परी बा, लागत है बेहोश होई गा मोटकी। बेहोश हुआ से ना भाई बड़े जने, हमार जिज्जी गई ऊपर। तनी दखिनहा जहाँ खड़ी हो तहाँ खड़ी रहो ना, तनिक दिमाग लगवा दो मोटकी बचावे करती। हेलो, हेलो, चिरकहवा। हाँ बाबा, का फोन लगा हो? जात रहन चौराहा पर जलेबी आने। अरे सरऊ जलेबी लीला साहब, जीभ नौ हाथे कहा, आओ यहीं देखो। तोहरे बड़की माई का साही पटके ही तीन तीन ठो, पूरे देही में कांटा लसा है, बेहोश परी ही। आ ही हे छेदी काका, तो तू कौने दिन रात करती जिया थो, ना सुबह तुहाँ ऊपर जाके रहा, काहे नहीं गयो? नहीं मारी पावत लठिया भना नहीं गए। लाठी लिहे रहत, लाठी के इस्तेमाल नहीं करे जानते हो। हे हाँ रे चिरकहवा सारे, हम तो भुलाइ गए रहन। अच्छा रुक, या चल, ये। अरे वाह, बड़े कमाल का लाठी। और दिखाओ, और दिखाओ, लाठी मार सारे यहाँ तक आई गए। खोदी दिया पैसा मरे छुट्टी पैबू सहियो। सही बात है बड़े जने, बुढ़ऊ के लाठी में बड़ा दम है। यहू सारे खोदो। वाह सार जाको ते खड़ा भाई। बड़े कमाल का लाठी रहा। और, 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 दूसर क्या? अरे तू सिगरी अड़ धागा लागे और तब भरे मोटकी मर जाई लइके यहू भागे खाए। वहू मार के बैलाओ जब लाठी लिया हो हाथे मा। आ रुकी जाओ मर्दवा, सिगरेट पियब तब तनिक फुर्ती आई। पकड़ गोड़वा से दाबे है, देखत नाई हो, दुबरे भर है, बड़ा चीमर है। औ लठियो से दरमिया से है। अरे तू बुढ़ाई के अपने जवानी का कलाकारी देखावे लाग्यो। इनाई सोचत हो हाली से खदियारी के जने मोटकी लइके घरे चली, मरी जाई अब मोटकी। ई वाला सार बहुत गुर्रात है, पकड़ी मुँहा थुथुना फोड़ दियो। गए सारे कुल। जीजी। मटकी। अरे छेदी काका, हमरे मटकी चली गए लागत है। मटकी। झिनकुआ के महतरिया, ए झिनकुआ के महतरिया होश में है? अब का होई दादा? बुढ़वा माथे पर से लाठी हटा। ओ देखो, ई जबानी बचैबो केहन बुढ़वा कहथी। जियत ही छेदी काका हमरे मटकी। लाई चलो दादा, ई घर कटवा निकालो देंगे। का हो दखिनहा, मुँह बनाए हो? कहत नाई रहन मोटकी के नाई कुछ होई, मोटे चर्बी की, इतने कमजोरे चर्बी के नाई ही कि मर जाई आसानी से। अरे अब कौनो बिस्या लइका चलो घरे, देही कांटा निकारो, नाई तो देहिया में कटवा अगर पाकी गए तो 16 देवखुर पुजबो दौरत दौरत चूतर कटि जाई तहार। ए हाँ छेदी काका, अच्छा लइ चलो, कैसे लइ चलब, उठाई पइबे न करब अकेले। घेराई के लइ चलब, और कैसे, जब मोट मेहरारू पाहो तो उठाए पइबो? मोटे मेहरारू घेराई जात है मौका पर। चलो घेराओ। चलो बड़े जने, हमहू लपटिया जाई। अरे दादा रे अन्ना, हमार मर्द होए बिना कौन जरूरी रहा पातर ढेरी ना जे खाओ। हम्मल उठायो नाई पइहैं, ये घेरावत लइ जइहैं बुढ़ऊ साथे। अरे मोटकी शुक्र मनाओ, तीन तीन जने रहन दखिनहिया, और दतुला देख लिए रही नहीं मोटके घिर्रे के ले, तुम्हें बे सहिया छेदी छेदी मार डारत आज। अब बच गई हो कैसे तो चलो घरे। मने सहिया घिर्राए के लइ जाए तब नाई, हमरे लोग घिर्राए के लइ जाए तब बड़ा पाप होइ जाई। चलो हो छेदी काका, लइ चलो घिर्राए के। ए, लइ चलो। अरे बाप, कसर निकर गया, इतनी मोट मेहरारू ना मिले दादा। चलो, एक दाई और जोर लगाओ, अब आवत होई चिरकावा। जोर लगा के। हाय सा।